हैं? ओए! कौन है बे? बे, बे। हवलदार गिर पड़े। का के है? अरे हवलदार गिर पड़े। हम की अही तोहार? अरे हो गया यार, जीजा है। तो जीजा ही तो जीजा कहि के बुलावा करा, नाम जिन लिया करा, समझत कि नाही तू? एक बात बताई, ड्यूटी पे आ, समझत है कि नाय? ड्यूटी पे सही ढंग से ड्यूटी होइ के चाही। रिश्ता हम तोसे बड़ा ही। अरे तो हम पावर में बड़ा ही। कहा जात रहे कि बारिश की वजह से रोड बहुत गड़बड़ होइ गया है। का करी, हम बनवाई देई का? अरे तो तोहार इतना हैसियत ना है ना, हमरे दीदी के तनख्वाह से तो तोहार पेट भरत है। उनके पेट कैसे भरत है बे? उनके पेट उनके तनख्वाह से भरत है। फालतू ना बोला करा, हम रिश्ते में तुमसे बड़े हैं। ओए, इधर आओ। का बा साहेब? किधर जा रहे हो? बहुत जरूरी है क्या तेरे को? अरे यार, हवलदार गिर पड़े, कुछ तो दिमाग लगावा करा यार। वही बैल बुद्धि वाला दिमाग लगावत है। जानत है ना डिब्बा लेहे यहाँ कहाँ जात होइहैं, इतना तो समझ सकत है। अरे सारा दिमाग तो दीदी चाट रहा है यहाँ। फालतू बात ना है, रिश्तेदारी की बात घर पे होई, यहाँ ड्यूटी आए, यहाँ ड्यूटी सही ढंग से होई के चाहिए। मंजौका देवी घर किधर है भाई? अरे भैया, ऐसे सीधा रुका जाए। एक मिनट। हाँ। आप बतावा। ऐसे सीधा जाए, ऐसे बाएं मुड़ जइहैं। बाएं गए, सीधा मुड़ गए? नहीं। हाँ। ऐसे सीधा जाए, ऐसे बाएं मुड़ जाए, फिर ऐसे दाएं मुड़ जइहैं। सीधा गए, बाएं मुड़ गए, फिर दाएं मुड़ गए। हाँ। अरे हवलदार गिर पड़े, अबे ईट है यहाँ। अरे तो लिखा ना सा है, नहीं भूल जाबे की। हाँ, पगलवा डालोगे यार हवलदार तुम तो। और आगे? सर, ऐसे दाएं मुड़ जइहैं, ऐसे। एक काम कर यार, तुम चलो, हमको छोड़ दो। अरे सर, बहुत तेज पेट झरत है। भाई साहब। हाँ? लगता है इसका पेट छलनी हो गया, इसको जाने दो। अरे यार हवलदार, तुमको कै बार कहा यार, रिश्तेदारी घरे जाए के जोगया यार तू। अरे तो हम रिश्ते में तुमसे बड़े हैं। अरे तो हम पावर में बड़े हैं, तुम हवलदार, हम दरोगा। अरे तो रहोगे तो हमारे सार ही ना। सर, हम जाएं? जाओ यार तुम। जाओ तुम यहाँ से, जल्दी जाओ। पावर में बड़े हैं। तो हम रिश्ते में हम बड़े हैं। चलो। कहा थे सारे साहब। हाँ, का बा? गाँव में हिल जाए है, तनी होशियारो रहा। अरे, का चीज के दिक्कत यह है हो? अरे यार, गाँव में बहुत पागल कुकुर घूमत रहे, अगर काट लिहे ना तो 14-14 सुई भुकाई। अरे तो कुकुरियन के भुकाई ना। काहे कुकुरियन के भुकाई बे? काहे से कि सबसे बड़ा पागल तू है। हम पागल है? और का? उनहु का सोचिहैं कि कौने पागल का काट लीन कि हम पगलाई गे। एक बात यह साले साहब। का? सबसे बड़ा पागल तू, तोहरे बाबू रहेन है। वो काहे? जौने पगले से बियाह कइ देहेन है। बहुत दिमाग कहा यार तोहरे। चला। साले, अब तो दिमाग है ये है। हवलदार गिर पड़े, आवाज दिया। यार, सारे लोग को कह दें, समझाए है कि हमका जीजा कहा करा। अरे यार जीजा, आवाज दिया, बाहर निकला है। हाँ, ठीक है। वैसे साले साहब, एक बात यह है हाँ? कि ऐसे रतिया में जाई थी ड्यूटी के, तो दीदी दरवाजा नहीं खोलती। अरे यार, हियाँ ड्यूटी पे हा, आवाज दे, बाहर निकला है यार। Hello, hello. अरे यार, हियाँ कौनो फोने से नाय बतियाता है, आवाज तेजी से दे, बाहर निकला है। दरवाजा खोलो। हाँ, यस। कोई है? दरवाजा खोलो। हाँ साहब, क्या बात है? मंजौका देवी? हाँ। वाइफ आपको कही? हाँ। चोरी की रिपोर्ट लिखाए रहू का? हाँ, लिखाए रहे, लेकिन 3 दिन बाद आवत है। अरे, इस पीछे के दरवाजा से आवत है। हाँ, तो माता जी, आपका क्या क्या चोरी हुआ है? सोने का सामान सब गायब हो गया है। सोने का? भाई साहब। हाँ? लागत है सोने के तकिया, बिस्तरा, ये सब गायब हो। गर्मी पड़ती है, लागत मच्छरदनिया चुराए लइहैं सारे। अरे यार, हवलदार गिर पड़े, उन्हों सोने वाली बात नहीं कर रही हैं। सोना, सोना गायब हो गया है, चोरी हो गया है। अच्छा। हाँ। हाँ तो माता जी, और क्या आपका चोरी हुआ है? पाँच पैकेट अगरबत्ती, एक पौआ कपूर, लवांग और जौन आधा किलो धूपबत्ती। भाई साहब। हाँ जीजा। हाँ, इस तरह बोला कर, हमारा मन एकदम गदगद होइ गया है। हाँ, बोला, का बात ये है? कहत है, जौन चोरिया करिसी, हाँ। लागत बहुत बड़ा ओझाई करे वाला है तो। हाँ यार, यही तो हमहू ना समझ में आवत है, समझत है? हाँ। माता जी, और कोनो बतावा, कोनो विस्तार रूप से केहू आयत ना रहन है? हाँ साहेब, हमें डर तो लागत ही है। हाँ। एक छोटा हाथी है हमरे गाँव में, वह चोरी करत है। बस, बस, पकड़ लीन, यही तो मेन मुंजरा है, ये छोटा ही हाथी तो है। साहेब साहब। हाँ? ई का बाटे लिखत है चिरई टांग हस? अरे यार जीजा, यही जानत होते तो आज तोहार प्रमोशन होइ गया होता है। समझत आई नहीं, चला मुजरिम पकड़े के है, चला। हवलदार गिर पड़े। तोहका सारे कई दिन बताए ही कि जीजा नहीं बुलावा करना। अरे तो जीजा ना कहाबे यार। ना कहाबे जीजा? नहीं। आज ड्यूटी के बाद या देखा, घर जाए के बाद तो दीदी के ना तलाक दे देत बताया। अरे तो तोहका हम जेल ना भेजे तो हमार नाम दरोगा ना है। हाँ तो रहिहैं तोहरे दीदी अकेले झेल्या, हमका कौनो दिक्कत नहीं ने। अरे तो हमार का है, वकील के छुड़ाओ भाऊ का? तो ये तो कहना हमका हमेशा जीजा कह बुलाओ कर, चाहे घर हो चाहे ड्यूटी। अरे तो घर पे कह लेब ना। रिश्ता रिश्ता हो तो ठीक है ना, चाहे घर हो चाहे ड्यूटी। अच्छा जीजा। फिर से कहा। जीजा। फिर से एक दिन कहो। अरे तो यार का कौनो हमका तलाक देता है का? जीजा। हाँ बतावा, का पूछा चाहत रहा, पूछा। छोटा हाथी के घरा कहाँ है? अरे यार सारे साहब, तू तो ऐसे पूछा था जैसे हमरे बुआ कीन होए। अरे यार बुआ नहीं कीन यार, तू भांग के गोली खाए है का यार? अरे बताई सिताओ ना। तो का हम नक्शा लेके घूमत ही का? यह देखत रहे कि तू ड्यूटी पे कितना खरा उतरत है तू। चला। चला। साहब साहब। हैं? लागत इहे अटे मोटा हाथी। अरे यार, मोटा हाथी नहीं, छोटा हाथी। अरे वही जौन होए। हैं? ओए। कौन है बे? बे, बे। अरे साहेब। साहेब, आई गया। देखा था ना डंडा? तेल लगा के सांटा भी तो समझ में आई। माल किधर है, माल? साहब, हमें कोनो सेटिंगे नहीं है, तो माल कहाँ से रहे? ऊ माल नहीं पूछत है, सोना किधर है? सोना? अरे साहब, खटिया है बा, बिस्तरा बा, सोचा नहीं जहाँ सोवे को। अरे साले, गोल्ड, सोना, सोना पूछ रहा हूँ। क्या बे? हैं? हैं? डंडा दे तो। हैं? तुम्हारे गांव में चोरी हुआ है, हैं? वो साहब 3 दिन पहले दिन भरा उनका। हाँ। देखा साहेब, हाँ। ये हमारा डंडा जिन इस्तेमाल करा, ठीक है ना, ये टूट जी फिर ठीक ना होई। अरे यार, गिर पड़े, तू मुजरिम पकड़ा आया है कि तू डंडा देखा आया है? अब देखा ता है, बताओ ता, 3 दिन पहले चोरी भया है। उ साहेब, पहलवा हम चोरी करत रहे ना, हाँ। तो अब गौना में चोरी होता तो हमरा नाम लागा था। मारा बेल तोहार लीद निकल जाई, सब चोर इहे कहत हैं चोरी करे के बाद। गिर पड़े, तई दू डंडा लगाओ तो। अरे गिर पड़े यार, हम अपनों को नहीं कहत ही, इनका कहत ही। वैसे तरह बतावा ना। अरे यार, जब मारा जाए तो यार मौके पे साला खुजली बाढ़ जात है। जब हम चोरी करे नहीं ना, कहाँ से बताई? अरे लगा यार दो डंडा। गोला वाला बम लगावा, सही हो जाई। आओ लगाओ डंडा, आओ लगाओ। हाँ। साहब, हम चोरी करे ना है ना। मुंह खोल, मुंह खोल। अरे पगला गया है का? मुंह खोले का दे, एका खोलता है मुंह। कहा चोरी कैसे हुआ है? चोरी? साहब, चोरिया हमही सब करे, हमरे गैंग में दो तीन जने और हैं। ये हद देखा गिर पड़े, बताए ना, बहुत बड़ा गैंग, इसका छोटा हाथी ऐसे नहीं नाम है। कहाँ है? कहाँ है? चल बता। चले साहब। हाँ, चल। अरे यार गिर पड़े, ये तो मेरा सरकारी संपत्ति लेकर भाग गया। अरे तू ऐसे हइये है। चला आवा, चला जाए यार।